जौन आते, उनका ए, महाराज जी! का होई, का होता है? कुछ ना बाबू, बस ऐसे बैठा रहे, जौन आटे थोड़ा नींद लाग गए हो। नींद लाग के बड़ी सुख नींद सोवता है। का बा, बतिया का बा? बतिया का मतलब, घरे दुआरे खेती बाड़ी काम पता है कुछ? नाहीं, सब तुहन के पता रहत है, ऐसा बतलात है बाबू। अबे कौन कौन के आए हैं? अब महुआ के बिने? महुआ मुहिया हम ना बिनब, समझे कि ना? हमार एक्को रुपया देता ना हमका। नाही लेते ना, जूता मोजा लइया खरीद ले पर साल। और एक ड्रेस कपड़ा कटा ले है। अबे हम देबे नहीं करीत। अरे देत है, लेकिन महुआ पैसा ना बा, जौन खेतिया में केनहिया कर रहा था, ओका ही देत है। और जौन गेहूं काटा रहन है, ओका बोझो बांधे के रहन है। अब हम सारे तो ओका लखत ही हम। अरे लखत आज जाके बांध ले के रहन है। मैं अरे एक तरह का भाई तो अकेले जाके बांध ली हम। अरे अकेल ना, हम कहा तई क्यों कौन लिया ले हम गौना में से। हाँ तो हाँ सब भाई भाई आप लगे कि आज कह गई हैं। पैसवा रहे बाबू ना, तो दुनिया भाई भाई वाद रिश्तेदार सब बन गई हैं। हमका ऐसी नहीं मतलब है, तोसी मतलब है। अरे तो हम देखा बाबू। भर लेबे काठी और चुप्पे बैठ जाबे। बाबू देखा। हाँ। अब हमार दवाई चलत रही, हैं? डॉक्टर बोले है आराम करा। अच्छा। अगर काम कर दे तो फालतू 2-4 हजार बढ़ जाए भाई। तुहू से एक बार तोरे दुल्हनी से इतना मूड खराब चलता है। ए बाबू, हम का बोला लेकिन हमरा दुल्हनी ना बोले। ए, अंगुरी उठाए के बात जिन कर, अंगुरी काट दे, तो बता देता ही हम। का बतिया, बता दे। बतिया का? तोरे दुल्हन जौन यहाँ। हाँ। लेनी है मोबाइल। हाँ। और वो लेट पाट। का बा बाबू लेट पाट? अरे लैपटॉप बोला थी। अच्छा, उहै मतलब। का बा, वहाँ ऑनलाइन काम चलत रहन का? अरे बड़कवा काम चलावत यहाँ की आवे न जाए, एक्को अक्षर उहै लेके मोबाइल, लैपटॉप लग जुटे रहे, टीप टाप, टीप टाप कर रहे सारा दिन, सारी रात। अरे। ओनहु के दवारी भरे काम नहीं ना। अरे बाबू, बतिया तो हमरो सुनबे। गोबर हम बहाए क्या बताइए अबे? अरे गोबर बहाए क्या ता का करे, हमका पढ़े लिखे मेहरारू बियाह हमार कराए दे हा। तू का करे बंटवा हमार बने है तू? अरे का करे पैदा करे यार? अरे पगले है हमारा बोला जमीन ही लगता है। यार बाबू हमार तो 36 आंकड़ा रहा था, बना कहे जौन काम होवा करे आराम से तो करा। हमार पिराए ले, अब दवाई करे, 5000 दवाई का तो है। अरे हम सब करे ले दवाई फाटा तो है। पूरा मारा जो भी आया है दोनों प्राणी तू हमारे। अरे यार बाबू, हमका तो ये बतिया धीरे बोला करा, जानता है हमरे हार्ट पे जो ना असर तगड़ा परत, तेज बोलत है तो। नहीं, हमारा हार्ट ना फेल होता है। अरे जात ही, जात ही तो आज गेहुआ जवन कुछ है सब लाई खाई दे घरा रख ले। हाँ तो बस हम ये चाहे चुप्पे निकल गया, खेती बाड़ी काम देखा, अब हम जल्दी कुछ देर आराम करब। इन भैया सेल्फी लीन जाए। तो कैसे मोबाइल ये पटके गए? तोरे समझ में ना आया, काहे पटके हमारे मोबाइल? हैं? अरे छोड़ो ना पहले। अरे दादा रे। तू फोड़े तो कैसे हमारा मोबाइल फोड़े? हमरे बियाह फोन रहा है। अरे बियाह फोन रहा तो का करी? एक तरफ बाप डंडा करे रहा है, एक तरफ तोहका काम धाम कौनो नहीं है। तू इतना तेज तेज बोला ना, हम चौक जाता ही, ठीक बा? मोहा का तो हमारा हो गया, अब हमका आगा तो एक्सरा करावे के पड़े। हमार मोबाइल कैसे तू फोड़े पहले, पहले ये तो बताओ, एकदम चूर मूर होई है, ई कैसे बने अब? हैं? कैसे बने ई? एका अपने भैया खिया भेज दो, नहीं बनवाए भेज दई। ई आईसीयू में चली गए। अरे आईसीयू में चली गए तो का करी? चली चला चुप मारे खेते, गेहूं पूरा कूड़ा जौन आटे परा बाटे, बाप हुआ बमका बाटे न लग से। कि दिन रात तोहार मेहरारू जौन आ टिकिर टिकिर करे रहत, फोने चलावत रहत, अब छुट्टी मिल जाए ऐसी। एक बात बताएं, हम फेशियल कराई, हम गेहूं काटे जाब ना, बता देते ही। बस यह फेशियल, यह फेशियल तो लाइन जाता है, और का लाई जाए तो जो भी आ गया है साला, पता नहीं कौने समय घड़ी में बियाह हो गया कि मारे यहाँ एकदम जीव अकिच्छ कई देहे बाटू। जब से तोसे हमार बियाह भवा, तब से हमार जीव अकिच्छ हो गया बाटे। बस ई चूल्हा में बैठी रहा बस, तो पैसा काम धाम नहीं आए। दीदी। हाँ? देखा, ई सड़िया नीक लागत यह है? अबकी अच्छी बा ना ये सड़िया। हाँ, अबकी ना भाभी सीधे धोती खरीदवाए होए। ठीक रहे, अबकी जौन बेकार बेकार दे देती हर दाई ना, अबकी नीक ले होए। तू दू जनी का करत बाटू, हाँ? कुछो ना भाभी, ऐसन बैठी रहे, का भा? जाए के दू जनी गेहूं काटी आवा, ठीक बा? गेहूं काटी आई? हाँ, बाबू हमका बिगड़त बाटे। तोरे भैया तब हमार मोबाइल फोड़ डाएन। भाभी, तू कैसे बोलती है? अबे दुइये दिन हमका दुइ जनी का आए भवा, तू तो मार बरबरा के धई देती है। हम कहती महीनों ना बीते पावत, आज पहुंची रहा तू, तो दुइ दिन भर तो का भा? ला भले ई बिना कही जल्दी जल्दी जिन चला, तब तो कहा तू माई क मया लाग गया, चला घूम ही आई। आ तो नैहरे आए बाटे, अपने माई घरे आई का, इनके घरे आए बाटे का? जब तारे माई के राज पुरखा चलत रहा, चलत रहा, ठीक बा, अब हमारे आई गया बाटे। मारी गया तू, बिगड़ी गया तू, हमका से का आए है ये बिगड़त गया। तोरे दू जने के चलतन सब होत है, ठीक बा? तू इन दू जने अपने बाबू के कान भरे होबू। हम सब अपने बाबू के कान भरत हो, इतना थिया तू रह ना पाऊ, तू समझू? हम जानित कैसे बाटे तू दू जने, ठीक बा? तू दू जने जब से चली गऊ घर मा तनिक सुकून होई गया बा, मगर दूसरे दिन आके पहुंची रहा तू। का हो, ई बतावा, जानता जब एक खेत के मुकदमा चलता, स्टे लागा है, तोहका के कहिस भराई का? भरा बोब का करबे तू यार? अरे यार, तू कैसे बोबे? अगर हमरे रहते हुए तू बोइ ल्या ई खेत ना, तो आपन मोछ मुड़वा देबे। बोब, जीते वाला हमारे मुकदमा है, ठीक है ना? अरे तबे फैसला ना आए बा ना, तारीख भर मिली है ना, तो ओकरे बाद जौन कुछ होए होए, तब तक का ना बोबे है मैं तू कुछ। हमार दिमाग ढेर जिन चाटा, ठीक है ना? सबेरे से पानी लगा बाटे, उसको घाम लागा है भाई, तोका सही कह दे ना। का सही कर दे रे? का सही कर दे? सही कह दे बढ़िया। तो ना आते। तू जौन आते, उनका ए, ए, महाराज जी, अरे मर गया भाई। मर गया। अरे मर गया भाई। उनका वंश जौन है, तोका। अरे, ए, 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 का बा होई होता? का बा, बचावा भैया। बचावा भैया। बचावा। जानता है। अरे दूर, दूर, दूर। का भाई, हैं? का भाई, ना? मारा था हमका। मारत नाई ना, होश में होई जा, तोका समझावत रहे अबे तक। का होश में जी, का होश में जी? अरे हम कहत है यार, अब लंठाई न करे, बता देता है। देखा ना, पटकन हमका कहे था। का बतिया है, बतिया बताओ जब यार। तू बताओ भाई बा, हाँ। जब एक खेते में मुकदमा चलता है, हाँ। स्टे लाग है, हाँ। का जरूरत है इनका जौन आटे में बोवाई के, जब तक फैसला ना आ जाए? बात एकदम पते का खेत हमारे आता है यार, फर्जी मुकदमा के यहाँ। कहो। फर्जी के हो चाहे जौन मुकदमा के, बात बा मुकदमा है। अरे तो यार हम कहा सही यार भैया घेराऊ, ई बतावा यार, जब फर्जी मुकदमा का करे करे आ, ई जानत ही हमहू, ई खेता, लेकिन यार तू यार फर्जी जाके मुकदमा कर दे या स्टे करा दे या। बात सुना हमार। हाँ। इनके बाप, हाँ। हमरे बाप से ले रहन 50,000 रुपया। अच्छा। आए, ये खेत गिरवी रख के। हाँ। पैसा ना दे पाए तो बतावा खेत केकरे नाम होए? भाई खेत इनके नाम होए ना। तो दे दे पैसा यार इनका। ज्यादा झूठ बोलबे, जौन शरीर बना बाटा भाई पटक जाबे मारब तो। ए, इनका समझाई ले, पेटा भरे के बाटन, मार देबे भाई, 1.5 फुट के होई जइहें। अरे यार, हम केका समझाई यार, अपने बाप का, अपने मेहरारू का तो समझा नहीं पाए। बाप हमार ये लग जाओ ना, बोलवा दी तेज करेजा पिराता, वह निहा तू से करता, और मेहरारू हमार जा दिन यह लागत है छटक जाए हमार। एक बात तू जानता कि नहीं? हाँ। तोरे बापो हमरे बाप से 20,000 लेहे हैं। कायदा भर देंगे, नहीं उसरा खेत हमरे निगाहे चढ़ा है। नहीं, नहीं, ऊपर फर्जी मुकदमा खिला दे। एक बात सुन लो। हाँ। इनका ही बाप लेहा रहन पैसा, इनका ही खेत ले लेहा, चल गया। जौन दिन हमरे खेत अब नजर उठा के देख लेहा ना, दोइना वो आँख पहाड़ गायब। रोजे देखित बे का उखाड़ लेते। उखाड़े रुक जा, बताओ तो, उखड़वा ए, देखा, इहे तो कहा था तू आ गया, छोड़ देता ही नहीं तेनका वही हम। देखा भाई, हम देखा आए ही तो हमारे सम्मान करा, हमारे रहते जिन लड़ा, हम चला जाता है, चाहे लड़ा चाहे जौन करा यार। एके कौन सम्मान बे? रोज संझा सवेरे उठ के बैठत गारी खात रहत है। नहीं तू नीक ही बाटू, हमका मारू ही पटक पटक के बे, आए? अरे तई तो कहा बे और मारी था, जो ऊ बचा ली तो का। हम तोका सही कह देब तो भाग लेंगे से। भागा बना, चुपचाप। ना भाग ले, ले, आवा। काहे का कन बजवा लाल करवैया है? ले।